इधर आ, साइड आ। घर जाना है? हाँ साहब। बीबी से मिलना है? हाँ। और घर पे भी नहीं गया है बोल रहा हूँ। नहीं गया है साहब, अभी मैं कभी कहीं पर नहीं गया हूँ मैं। कमा उमा के तो लाया होगा? हाँ साहब, उधर में ठेकेदार है। तो 50,000 लगेगा। 50,000? अरे साहब, कुछ कम करो साहब। तो ठेकेदार है। अरे साहब, कुछ कम करो जरा। 7 साल का लगेगा। 7 साल? हाँ। अरे, मैं अभी बीवी से भी नहीं मिला हूँ साहब। तो इसीलिए बोल रहा हूँ, 50 दे देना। विमल मांगे तो विमलवा दियो मत दे। अरे बाबू, पैसो देक पड़ी भैया। कब आओ का? चाचा, चाचा, हमरे टाफी खाब। टाफी खाबे? हाँ। दियो, अंदर के 1 रुपये की टाफी दियो। ठीक है, जा तोरे जा। खाता में लिख लियो भैया। अइसन है भैया, संजयवा बम्बई से नवा नवा आया है और हमरे के पास गाड़ी है नहीं, तो चलो संजयवा के बुलाए लिया जाए और ऊ कमवा करा जाई। हाँ, तो चलो। और ऊ कमवा करबो ना, तनी घर में बड़ मनई होइ जाबो। चलो तो बुलाए लो, करे। लेकिन एक बात है, संजयवा के पहले ना बतायो, नहीं तो ऊ कमवा खातिर ऊ मानी नहीं। ठीक। हाँ, चलो। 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 आवत है, ए संजय। हाँ। कब आए भाई बम्बई से? अरे, और का हाल है? बढ़िया है। बम्बई से आजे आए हैं। घरा गए रहे हो? अबहीं घरो नहीं गए हैं। अच्छा, एक ठो काम रहा भाई। कौन काम रहा? हमरन का जाए के रहा एक ठो काम खातिर, अब गड़िया है नहीं हमरन के पसवा। तो मोटरसाइकिल ले आओ तो चला चली तो। मोटरसाइकिल लेते? ठीक है, हम लेके आए थे, लेकिन कौन काम है बताओ? अरे लाओ तब बतावा जाई। ठीक है। अरे भाई, जा ले आओ गड़िया भाई। ठीक है, जाए थे लेके आए थे, लेकिन अभी मेहरवा से बिना मिले आई ना। बगैर मिले नहीं आई? हाँ। कवन मेहर यार, तो दुआ से कहा रे संजय बहुत अच्छा है। पता नहीं, बिगड़ गया बम्बई में जाए के, और का? तू भैया समझाई दो जाए। पहले चलो हमरे के सथवा, ओकरे बाद अब आयो तो मिलो। अरे एक चक्कर मिल लेते, अभी आजे आए हैं। अरे थोड़े काम है, बहुत जरूरी यार, है। इतना झाट भर काम खातिर मगजमारी करत हो। चलो तू कहा तो लेके आए थे, लेकिन ज्यादा टाइम ना लगी ना। जाओ, ले आओ। ले आए संजय भाई। चलो बैठो ले यार। ई का ले आहो तनी घरे में? अरे तो टेंशन ना लियो, हमरे गलत काम खातिर ना ले चली थे, तू खाली ले चलो, फायदा हुए वाला है। फायदा हुए वाला है, चलो बैठो। चलो गोलू बैठो, तू बैठो, हम कुदरवा लिहन बाद में बैठे थे। तमाकू वमाकू खाबू संजय? ये यार रुक जा यार, बैठी नहीं पाए तो अच्छे हो यार। चलो। काहे रोक दिए बाबू? अरे, कहाँ हम जंगल में ले आए हो? अरे यार, बस थोड़े दूर अउरो चलो, माला माल होइ जाबो। माला माल होइ जाब, लेकिन हमसे आगे वो गाड़ी लेके एक परक नहीं घुसकब हम। तब चलो, थोड़े दूर बचा है, पैदल ही चला जात है। ठीक है, हम गड़िया लेके ना आए, जब तेल वेल ना है। ठीक है, खड़ियाओ, अब 50-50 हजार हिस्सा आई तो समझत ना आई है। अरे, कौन काम ऐसन करे जात हो भैया? चलो, वहीं हम बताइत है, हाँ, चलो। चलो तब, चलो। अरे संजय भाई, कहे हन माला माल होइ जाबो तो माला माल होइ जाबो, पक्का कहित है। तो टेंशन, अरे सारे, ये गिरत परत है। अरे तो एका ना लइके आइत, कहो बाबू। हाँ। तो गड़िया केकरे रहा? सही बात। ये सही बात है। तुम गड़िया के नाते लेके आ रहे हो? अरे नाही यार, उन्हन का समझावे देबो, गड़िया के नाते का, कोदरवा उठाओ। चल आज खोदा जाई। तोरे नाते हम गिरियो गए। अपना अनहरान रहे तो का इनके नाते कहत हो? जब अपने अनहरान हो तो हमरे नाते का कहत हो? कितना दूर है भैया अभी? चलो जल्दी। चलो बस थोड़े दूर है। अरे भैया चलो। अरे भैया बहुत दूर है। हाँ, तो चलो ना। अरे, हम हाफ गए हन, बताओ कितना दूर है, नहीं जावे। अरे, बस थोड़े दूर बचा है, टेंशन काहे लियत हो? थोड़े दूर, पहले बता दो, तब जाब यहाँ से। का बताई दी? कहाँ जात हो? आओ बताई, बहुत मनई आए यहाँ और सब मर मर गए। बहुत बड़ा खजाना है, हमरे खोद लिया जाई और माला माल होइ जावा जाई। अरे, कहूँ जीवधारी तो ना है? देखो सार, पहिले वो डरवावत है, कहे रहने का ना ले चलो भैया, कहिन कि नाहीं चलो ले गड़िया चलो। कैसे आई, गड़िया कैसे होता है? हाँ, बतिया सही है, डरा वरा ना, चल बस। अरे आई भैया, गए। हमारे मेहरुआ मार डारी, कहूँ जान पाई कि गए रहे खजाना खोदे, हुई जीवधारी उधारी हुई तो। चलबो, कुछ ये नहीं मारी, चलो। कुछ नहीं हुई, चलो। कितना दूर है बाबू? अरे बस यह आई है, यह पैरवा हटाओ, और यहीं खोदो। यहीं अरे हे, रुको। हाँ। अरे ओकरे तरफ में लागत है कुछ है शैतानियत वाला। अरे कुछ नहीं है, तू मर्दे आग डरवाओ तो हम नाको तुम्हें हम बुलाए लायन, बीमारी। अबे अरे भैया, कुछ अमीर हुए ना? जाबो। कुछ नहीं हुआ, यहीं निसनवा है, नक्शवा में हम देखे रहेन। हो, बिल है। अरे मूसक बिल होई, पागल वागल का कहाँ से लाए हो? गड़िया कैसे होता है, ये बार बार बतिया कहते हो? ये तो गड़िए के पीछे पड़ा है। दूरी दूरी हो, पहले हम खोदी था, तब यहाँ खोदी है, तब ई खोदी, ओकरे बाद तुहूँ खोदे के पड़ी, जान लिहो। पर हिस्सा लेबो ना? हिस्सा तो लेबे ही करब। यार, हम विमल खाई ली तो। आओ तो हम ही खोद। हाँ, तो खोदो। सब ली भाई, तो सब खोदी ना। ऐसन है भैया, हमरे पेशाब लाग गए है ना, पेशाबवा कह आई। जाओ, हटो तू, ला हम करिए। ले। 100 तारीख हम जाबे नहीं करब। आओ, खड़ा रहबो, खाली पैसा नहीं लिए खाए, चुपचाप आओ, खनो। अरे भैया, डर लागत है। डर कुछ नहीं, डर है, खोदे रहो। खाली। बस आइ गए, हम मिलही वाला है। ये कुछ लड़ा। हाँ, खोदो, खोदो, खोदो। मोट यानी का किए दे दिहिस यार, खोदे मार वही दिन जब पैसा ली तब का देबे ना? अरे वो खोद वोद पाई बुरमाई। कान का तुम्हें टन से लड़ा रहा। टन से हाँ, खजनवा तक पहुँच गवा गया है। ई कौन हरे जंगलवा में खनत खोदत है, केहू मर गए है का गौवा में? हाँ, गौवा में तो केहू नहीं मरा रहा। ए, लागत रजवा के कुल जौन है खजनवा खोद के निकालत है। एका खबर पुलिस तक पहुँचा के पड़ी, तो इन्हरे राजा होइ जइहें। चली पुलिस के बुला ले, तो इन्हें सारे खन खोद के लिहे जइहें। ए, रुको तो। का भइल? आहट लागत। हम कहे रहनी है, शैतानियत है कुछ। नहाई चूतिया है यार, शैतानी न जानो ना, और वही यार। तब काहे हमें मूत लाग, हमें मूत लाग बहुत भयंकर। जा, मूत जाओ। जा, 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 जल्दी जा। जल्दी, अरे ऊपर बघवा आवत बाटे, भागो रे भागो। आय, रे मर्दा, चढ़ी नहीं मिलत हो। ओ देखो, जूता पहिन के आहे, चढ़ी नहीं मिलत है। तोरे कहाँ अरे तई या काहे गिरा था, उठा बम्बई वाला। अरे हम बम्बई वाला होई ना चढ़ पाई था पेड़े वाला भैया। कहाँ से लाए बजाए वो बघवा काट। सही में बाघ आवत भैया। ऐसा करो, सुनो, चाचा, तू जाओ, देख आओ, सही है, बाघ हो कर, कौन पता झूठ बोलत हो। रुक जा, हम देख के अरे, हम सही कही था। अरे भैया, हम चढ़ियो ना पाई थे, पर अब हम के बचाई? अरे भैया, तोहरे तो चढ़ लेते, पर हम तो चढ़ियो ना पाई थे। अरे, का करी यार, डर लागा है, मार। अरे, हम ही मारा ना यार, तोहरे तो हमें आज मरवाए दिबो लागत है। अरे, तो हमार कौन गलती, खजाना खोजा आए रहन। अरे भाई, मर दे, कुछ नहीं, सियार रहा। ई है कुल हुआ। मार, मार। ई अरे, गाल फाट गए। तू तो हमन के हार्ट अटैक दे देबो, इतना तेज डरवावत। हमें मालूमे नहीं रहा, हमें लगा बाघ हो, बहुत भयंकर ऐसा आवत रहा धीरे धीरे। एकर हरदम फटा रहा था तोरे घर। तै शैतानिक डरा थे, वो बाघ है। अरे भैया, बहुत डर लागत। सियारा देखो, का दिन बड़ा रहा सियारा। पुलिस कहाँ से आवत है यार? ला, हम भाग लिए, हम कब्जा खगास लाग गए भैया, बहुत बुरा डर। जल्दी जाओ, ना तो ठीक, हम जाए। चली देखी राजा साहब के जंगलवा में कौनो लकड़ी उकड़ी तो चोरी नाहीं करत हैं। अरे साहब। हाँ भैया। लकड़ी में तू परा है हो? हाँ। राजा साहब के पूरा कुल खजनवे खोदत हैं। कहाँ? चलो, चलो, हम बताइत हैं, चलो जल्दी चलो। अरे भैया, तू देख लियो, बहुत अच्छा कियो, नहीं नौकरी सब में निकलवाई देते। अब कुल खोन धरी हैं, जल्दी चलो, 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 चलो। चलो, चलो। चलो। अरे, अरे साहब, तू ही में एक्सरसाइज करते हो। अरे मर्दे, ई पियड़ आई गए, हमरे टेंशन, दिमाग खराब है राजा साहब के। चलो, कौन में तू नौकरी में रहत हो मर्दे? चलो, बताओ। चलो, चलो। जल्दी खनो यार भाई, जल्दी खनो। तू कहाँ रह गए सार हो? तो है ना सकते है का? हमरे इतना भयंकर खोदी थे, अब पैसा लेके देने में पहुँच जाइए। हाँ, सही में ना आवा। आग बुझाई दिहिन यार। हाँ, अपना लाग बुझाई भाग गए। सही में बुझाई दिहिन हम यार, हमार मेहरुआ घरा जाब तो मारी अब्बे। बा, तू तो मेहरुआ के चक्कर में पड़ा है मर्दे। मेहरा कहूँ के। भिन नहावे आए हैं सहारवा से, लेकिन अभी घरे ना आए गए हैं। तो काहे बताए रहे अपने मेहरुआ के? पता है, पैसवा नहीं पैबो सोनवा, खजनवा। पैबो तो आधा लेबो नहीं। तो वो बस जाओ, सोना वोना खरीद दियो। वो कहाँ लड़ा? वो तो यार कुछ लड़ा। मिल गया लागत का? अच्छा, पहुँच गए हो। देखो यार, तो पहुँच गए हो, पहुँच गए हो। रुको, रुको, रुको। ए, ईटा रहा मर्दे। गड़बड़ा गए। अब ना और खने के पड़ी, ज्यादा दूर और खाना अबही। लाओ गोलू, लाओ, हम लाओ। ए, कुछ खटखटात है हो। लागत है, आइ गए, लचकराइ गए। तबे तो बाजत है। अरे, मैं कहाँ रह गए बहिने यार? कहाँ? अरे, वो देखो, वो देखो, ये देखो। हाँ, यार, ये तो तीन तीन मिला खोदत है। अरे, कुल मिलके खोद डरी है। चलो, पकड़ो, पकड़ो। चलो। ये पुलिस कहाँ से आवत है बाबा? अरे, पकड़, पकड़। यहाँ देखो, ये कुल हुआ ही है। क्या कर रहा है बे? अरे साहब, हम ना आए हुई साहब। साहब नहीं है, तुम लोग क्या कर रहे हो इधर? अरे साहब, हमरे इनके काम मालूम है नहीं, बुला के लेके आए हैं तो हमरे आए। अरे साहब, हम बम्बई रही थे साहब। बम्बई रहा थे? हाँ। तो ये राजा साहब का खजनवा तो के बताइस तोका आग खोदे लागे? अरे बम्बई हम ठेकेदार हैं साहब, हमें नहीं सब बुला के लेके आए नहीं साहब। अरे साला, मेरे को पागल वागल समझ रहा है क्या? इतना अच्छा खासा पहरा है। देख भाई, ये लोग मजदूर लग रहे हैं, साला बोल रहा है कि ये लोग बुला के लेके आए, हम लोग पागल हैं क्या? अरे, ये तीनों चोर हैं। और तू खड़ा है, ये खोद रहे हैं, खड़ा होके तू सेठ खड़ा होके काम कराता है। अरे साहब, मैं बम्बई रहता हूँ, मैं कुछ नहीं करता हूँ। कुछ नहीं करता है? हाँ। चल, तुझे बताता हूँ, सच सच बता दो तो छोड़ दूंगा। अरे साहब, नहीं समझ फंसावत है साहब, अभी भाई, घर नहीं गए। ना, मैं पागल वागल लग रहा हूँ क्या यार? अरे पागल समझ रहा है आपको सर, देखिए। तू जा राजा साहब को खबर कर। हाँ, मैं खबर करूंगा, ये तीनों लोग को तुरंत फांसी पे सजा करेंगे। बंधक बना के ला रहे हैं, राजा जो कहेंगे वो होगा। हाँ, राजा को बुला कर लाता हूँ। अरे साहब, अभी हम घरो नहीं गए साहब, मेहरुआ हमारा अगोरत ही साहब। मेहरुआ अगोरत ही? हाँ साहब। सच सच बताओ, कौन, किसका प्लान था, किसको मालूम था? ये लोग अनपढ़ गंवार जाहिल क्या जानेंगे? अरे साहब, एक जने और रहे साहब, वो गए हैं मूते, वो नहीं बुलाए, हमें लेके आए नहीं, और ये सब उनके साथ ही रहे। और तुम सबसे बड़े हो कि तुम्हें दिमाग नहीं होना चाहिए, राजा की प्रॉपर्टी है। अब साहब, हमें कहीं चलो, चले गए तो हम चला आए, कोनो काम बताए नहीं। नाबालिग बच्चे को बुलाए हो तुम लोग का, तुम लोग का राजा फैसला करेंगे। चलो, आओ। अरे साहब, हमन के ना ले जाओ साहब, ये नहीं बुला के लाए रहे, नहीं ले अरे साहब, हमें छोड़ दे साहब, हम ना अब आइंदा इस जंगल में हम झाँके नहीं आइब साहब। बम्बई से आया है ना? यस सर, हाँ सर। और ये तुम लोग को बुला के लाया है? हाँ साहब। यही तो गाड़ियाँ अपन लाए हैं, हमरे चलावे ही नहीं जानी। इधर आ, साइड है। घर जाना है? हाँ साहब। बीबी से मिलना है? हाँ। और घर पे भी नहीं गया है बोल रहा हूँ। नहीं गया है साहब, अभी मैं कभी कहीं पर नहीं गया हूँ। कमा उमा के तो लाया होगा? हाँ साहब, उधर में ठेकेदार है। तो 50,000 लगेगा। 50,000? रे साहब, कुछ कम करो साहब। तो ठेकेदार है। अरे साहब, कुछ कम करो जरा। 7 साल का लगेगा। 7 साल? हाँ। अरे, मैं अभी बीवी से भी नहीं मिला हूँ साहब। तो इसीलिए बोल रहा हूँ, 50 दे देना। ठीक है साहब, व्यवस्था मैं कर दूंगा उसका। व्यवस्था नहीं, अभी फोन पे कर भाई। ठीक है साहब, करता चल कर। साहब, मगर छोड़ देना साहब। हाँ, हाँ, जाए, खुशी खुशी जाना। हो गया साहब। ठीक है, जा। साहब, जाओ ना। हाँ, ये बात किसी को मत बताना कि खजाना वहाँ दबा है, राजा साहब की प्रॉपर्टी। ठीक है साहब। हाँ। ठीक है। जाए जा, तोहरन के ऊपर कंप्लेन कइ देबे। घरा हम अभी गइबो नहीं कि हमार मेहरुआ अगोरत हुई, इतना कमाए उमाए के तो लेके आ रहे नहीं, झूठो फेंकत रहेन, वहाँ 300 रुपया में दिहाड़ी करत रहेन, यहाँ आके फेंक दिन तो इनका लगा ठेकेदार हन। अरे भैया, इतना तोहरे गलत करे ना हमरे संगरी, इतना गलत करे ना, हम मेहरवा के अपने काने के झुमका ले दे, कहा रहन दिए, लेकिन तोहरन के वजह से हमार पूरा बिलाइ गवा है। अरे तो हमरे ई थोड़ी जानत रहने यार कि पुलिस आई जाई। हमार लड़के बच्चे वैसे नंगे घूमत हैं यहाँ चड्ढिए में, यहाँ जिंसियो नहीं पहने के थी, उन्हें के कुछ दिए ना, अभी टफियो नहीं दिए हो उन्हन के यहाँ। अब का किया जाए, तो हमरा उनका तो नहीं मालूम रहा ना कि पुलिस आई जाए। तब का करी? अब तोहरन के ऊपर हम पता ही नहीं है। तोहरन के ऊपर हम जरूर केस करब। उन्हें तो और मारब, इतना मारब वही ना कि का बताई, उनके ऊपर जो कंप्लेन हो जाए अलग से। चलो तब देखा जाए, मिलिहैं तब। चलो तोहन के ऊपर हम कंप्लेन करब, चलो।